कहो, जब से विधायकिया जीत्या ही जना, तब से रचिकउ समय मिलत है, देखत हू। सही कहत ह विधायक, इतना मनई आवत है, हम पानी पियावत पियावत थक जाइत है। उहे त कहत ही ने, इतना प्रधान, जिला पंचायत सदस्य, सांसद, एमएलसी, केतना फोन आवे, केतना फोन उठाई हम। एक दिन में 4-4 किलो बर्फी खतम होइ जात बाटे है। सही। जब से पावर हाथे में आइ बाटे है। नमस्कार विधायक। नमस्कार विधायक। नमस्कार भैया, नमस्कार। नमस्कार विधायक। नमस्कार, नमस्कार। बैठ। नमस्कार। मालकिन, पानी लियाओ ने सब दे। बैठो। अरे कुर्सी है, कुर्सी लिया भैया, कुर्सी ले बेटा। अरे कुर्सी बैठा, ऊपर जिन बैठा, उधर ऊपर से। बैठे राजू, कुर्सी बा, तमाम कुर्सी पे, तुसे का परेशान होता है? अब न रहे कुर्सी। कैसे चलत गया हो? वह विधायक जी, गाँव में दू चापाकल लगवावे के रहा। अच्छा, मतलब हैंड पाइप चाहे? हाँ, हाँ, नलका। ई मतलब बाटे है। कहो राजू, प्रधान तो हुआ, तोहरे कोटवा में नाहीं आवत? अरे, तो प्रधान ही ओसी का। ठीक बाटे, तोहार हैंड पाइप व्यवस्था होइ जाए। हमरे दरवाजे जे आवत है, खाली हाथ वापस ना जात है। तो एक मारी तारे हियाँ आए, और का हम प्रधानमंत्री के हियाँ ना जा सकत रहे? तुरंत हम घरे में से एक ढुंढा, हाँ, हाँ। एक तिलवा, हाँ। और एक रेवरा, हाँ, हाँ। और एक ढूंढी, हाँ। निकरवा के गरीब रहा बेचारे के दे दिहे। हम कहे जे ऐश कर, आपन त्योहार बिताओ तहूँ। दे दिया? बहुत ज्यादा दे दिया। हाँ, वही तो ना, इतना बड़ा दिल बा हमार। इतना ना देक चाही। सही कहता है। हाँ, ना समस्या बा, ना समस्या हल करा तू। का समस्या बा तोहार हो? विधायक जी, हमें एक सोलर लाइट चाहे। का करबा सोलर लाइट हो? अरे, घर में लगवाई, घर के ऊपरा। घर के ऊपर लगवाबा? हाँ। अरे, जौन पूरा गाँव वाले के काम दे, ऐसन कुछ हिसाब से लगवाया। हाँ, ठीक बा। अब पियत जा पानी, पानी पियत जा, पानी पियत जा, पानी पियत जा। इन्हन लागत कुछ आँखी देखे ना आई हन का? इन्हन सारे कुछ पाए हैं लागत। कैसन लाग हो मीठा? बहुत मीठ रहा, खोआ वाली रही काई। बहुत मीठ बने? बहुत मीठ। अच्छा बतावा, ए दुनिया में सबसे मीठ का हुआ? ना जनता का? हमका तो ना पता प्रधान। का हमसे खियाया है? तुमसे एक बर्फी खियाए है। सबसे मीठ ये बर्फिया है, मिठाई सबसे मीठ। सबसे मीठ यही होबे करत है, मिठाइया। हम बताई विधायक जी, हाँ। सबसे मीठ मेहरारू होत हिन। हम माने ना सकत विधायक जी। हमहू ना मान सकित। ई होए ना सकत राव। हमहू ना मान सकित। तू साबित कइ बताउबू, सबसे मीठ मेहरारू होत है? बतावा। हाँ विधायक जी, तोहका हम साबित कइ देखाउब। बताइब, आज नाई बिहान, बिहान नाई परसों, तोहका हम साबित कइ देखाउब, तब मनबा? हाँ, तो साबित कइ बतावा, सबसे मीठ मेहरारू होतिन, नहीं तो हम तोहका तलाक दे देब। ठीक बाटे, कल परसों तोहका हम साबित कइ देखाइब, तब मनबा कि ना मनबा? चला ठीक बाटे है, तू कल से परसों तक हमें साबित कइ बताइ दे कि सबसे मीठ मेहरारू होत हिन। हाँ। ठीक बा, हम साबित कइ नहीं तो हम जौन वादा किहे तलाक दे, हम तलाक सही सही तोहें दे देबै। ठीक बा। ठीक बा ना? हाँ, ठीक। ठीक बा। ठीक बा। तो विधायक जी, हम सब जात है। जा। चला। तब जौन कहे चापाकल लगवा दिया। अरे लगवा दे। और बहिनिया, और सब ठीक है घरे ओरे? हाँ दीदी, और सब ठीक है। हाल चाल तो कुल ठीक बाटे बहिनिया। अच्छा, एकर कुल छोड़ा, किथा बदे बोलाओ इतना इमरजेंसी में? हाँ बहिनी, बहुत इमरजेंसी बा। हाँ, तोहका ई बदे बोलाए, तीन जने घमंड तोड़ई बाटे। पहले एका बताओ बहिनी, केथा घमंडो तोड़े? घमंड त हम अच्छे अच्छे तोड़ दे यही। एक विधायक हन, दू जने और हन, ये सबे शर्त रखे हन कि सबसे मीठ कवन चीज होत है। तब वो सब कहे मिठाई, हम कहे नाही, सबसे मीठ मेहरारू होत ही। वो सबे यह शर्त रखे हन कि एका साबित करके देखाओ कैसे मेहरारू सबसे मीठ होत ही। तो हम कहे, "चला ठीक बा," कहे, "तोहका हम 3 दिन में साबित कइके देखाइत है।" चला ठीक बाटे। हाँ, ये तीनों जने के तोहका पटावे के बाटे। पटाई लेब हम। अइसन पटाउब बहनिया, अइसन पटाउब ना, उनकर साख राती के नींद और दिन के सुकून एकदम गायब कर देब। जहाँ देखी बस हमहिन देखाबे। तो टेंशन जिन ले। ठीक बहनी, तब हम तोहरे भरोसे जाते नहीं सकते। हाँ, जा पठवा। हे सुनता है विधायक जी? हाँ, बोला। हमार बहिन आवे, अपन बहिन बोलाए हैं। केथा बिद्या? मुहारे कोई कुर्सी लगाए के बैठी, कहत केहू घरे में हिले न दे। घर में नहीं हिले दे, केथा बिद्या? कहत बाटइ जे अगर घरे में हिले त मार खात गोड़ तोड़ देबइ। जेकरे हिम्मत होई घरे में हिल के देखावइ। और तुहू और ओनहु दुनू जने जवन आए रहेन, ओनहु से एक बोलाइ ले। चला घर में हिल के देखाई देब जानी तब तोहई से के। और जौन बतिये कह रहे सबसे मीठ मेहरारू होथिन, हाँ। उ कब साबित करबू तू? उहइ हम साबित कइके तोहका देखाइब। चला ठीक बाटे है। हाँ। उनका 2 मिनट में हटवाइ देब हम। ठीक बाटे। विधायक ही हम। हाँ, हाँ, ठीक बा ना, दुनिया ने फोन ठीक बा, जा हम हटवाइ देते ही। तू करे हम फोन लगावत ही। हेलो, बहुत जल्दी प्रधानों के तोहू 2 मिनट के लिए हमारे तुरंत हमारे दरवाजे पावा। ठीक बा, ठीक बा। एहन भोसड़ी वाले में 2 घंटा फोन लगाए, पता ना क्या करता है। चल चेक करी के। नमस्कार विधायक। नमस्कार, नमस्कार। नमस्कार विधायक। केथा बिद इतना अर्जेंट में बुलाया है? कैसे में बुलाया हो? एक काम करे, तू चला जा तुरंत हमारे दरवाजे। केथा बिद? केथा बिना? हमरे सढ़ुआइन आई बाटे है। हाँ। हाँ। बहुत जिद पड़ी बाटे है। कहत घर में केहू के जाए नहीं देब। कैसे ना जाए दे? वही घर ना जाए देंगे। वही घर के समनवा बैठी बाटे है। रुका, हम जाता ही ना, चल रे। जा नहीं, देखा। एका जाना चाहिए ना हो। जा तू पहले देखा। चलिए, 2 मिनट संग ही चला जाए। नहीं, तू जा देखा तबे जाई। अरे, कैसे ना निकरी? का हो? घर ना जाए देबो तू? हाँ? नाही, घर में न जाए दे, पहले कुर्सी लेके आ बैठे। बैठ। अरे यार, ये तो बड़ी मस्त बा। तू तो मोहरवा से हमका हटावे आ रहा ना। अरे विधायक जी कहे ना, मोहरवा से तू हट जा। तोहरे विधायक निपोरी खंडरा इतना विधायक हो चाहे प्रधानमंत्री होए, उनका सब छोड़ा, हम तोहसी ने ई करी थे सच्चा वाला। अरे, ई तो पहिले काहे ना बताऊ, हम जब तोका पहली नजर में देखे ना, हम ई करी थे, तू ऐसे करा। हाँ। हाँ। सही में? हाँ। चला ठीक बाटे, चला हाँ, कोने ओर बीच बैठे। हम कोई ना बैठे, हमें चला पहले घरे में चुम्मा दा। चुम्मा उम्मा बाद में लिए, पहले चला बैठे और झांका उंका जिन। चला कोने बैठे, चला। चला ना। लेकिन हम लेब जरूर। हाँ, लिहा। हाँ। लिहा, जब लिहे तब लिए, पहले चला ओढ़ के बैठे। चला, ओढ़ के बैठे। जाओ, कोने ओढ़ के बैठे। लागत चुम्मा पाए जाओ। झांका ओका जिन, झांका ओका जिन। कैसे बैठे रहा? हम सोई गए। हे राजू। का हो? उ कब गब राजू लौटा ना आए भाई, हटाई ना आए पाए सब भाई। अब आए ना का? कहाँ आए भाई? ना आए? ना आए राजू। हम जाई देखे, हम जाई। जा तनी यार तू देखे। अच्छा ये बतावा, तार सढ़ुआइनिया मस्त बा। अरे यार, अबे सढ़ुआइनिया हम खुद ही ना देखे यही। ना देखे आ का तू? नाही राजू, अपने कार्यकाल समय खाली मिलत का? हाँ। जा देखा राजू, जा तू देखा। हम जा देख आई? हाँ, जा देख आवा। बैठे रहा, हम जा देख आवत हई। जा। एक बकरा फंस के बाटे, अबे दू जने और बाकी हैं। आवे देखा कब आवत ही। हटा। का हटी, पहले बैठे रच के बतला तला जाए कुछ। काव बोली, तू इतना मस्त आहू, हम काव बोली तहरे आगे बतावा। हाँ, हम मस्त बटबे करी। विधायक जी कहेन है, मोहरवा पर हट जा। हट का जाए, चला हाँ, और कोने बैठे। विधायक जी कहेन, विधायक डरात है का? इतना बढ़िया बाटा, विधायक के पीछे का दौड़त रहा है? बतिया ठीक है कहत हऊ। तू कितना बढ़िया, तो हम पहली बार देखे ना, ऐसे होई। जना हमार जियरा ही अटक गए। तुम्हें देखे के बाद एक चुम्मा दे दे। हाँ, चुम्मा उम्मा बाद में दे, पहले चला हाँ, कोने बैठे ओढ़ के, और झाँका ओका जिन। कोने बैठी? हाँ। चला। नहीं तो हम लेब जरूर। हाँ, ले ली, चला। जा, बैठे कोने। और झाँका ओका जिन। जा। विधायक जी सड़वनिया कितना मस्त बा, माल एकदम। अरे भोसड़िया वाला। बैठ गए। दू जने फंस गए हैं, अब विधायक जीजा आ जाए, उन्हों पटा ले बस। प्रधनवा गा ना लौटा, जिला पंचायती गा उहउ ना लौटा, सरई हटाई ना पाएन का भाई? मेहरारू के ना हटाई पावत हैं। हम जाके देखी क्या जात ही। अरे बाप रे बाप, ई कवन अहा भैया? सढ़ुवनिया, एक दूसर को में विश्वास नाय होता है। मेहररुआ हमार कितना करिया बा और सढ़ुवनिया कितना गोर बाटे। कैसन तू मोहरवा घेर के बैठी हउ? बैठे विधायक जीजे, बैठे। पहले तब तोहरे दुआरे आए रहत के हाल चाल ना, और हाल चाल पूछे के चाही। अच्छा, हम एक चीज हमें बतावा। हाँ। हमरे मेहररुआ के तू सगई बहिन हउ? और का लागी थी? भगवान कसम, तू बहुत नीक बाटू। हाँ, हम नीक बटबे करी। तू मोहरवा छोड़ा। मोहरवा छोड़त ही, बोल बतला ले, मोहरवा छोड़त ही ने। मेहररुआ से ज्यादा तो नीक तोहई बाटू। हम तो नीक बटबे करी। हाँ, सही बात, तू बहुत नीक। हमार मेहररुआ कैसे बाटे है? हम विधायक हई, हमें ओस मेहरारू नाय चाहत रहा, हमें तोहरी के नाय मेहरारू चाहत रहा है। हाँ, चला, बियाह शादी होई गए तो का, वो तोहरी नाय मेहरारू चाहत रहा? देख, अच्छा, बताओ, ऐसन काव करी जवन तू हमें मिल जा? चला, हाँ, कोने बैठे तब बताई का करबा। तो मिल जाबू हमें तू? हाँ, मिल जाबे। चल, हम कोने बैठे। सही बतावत है? हाँ, सही कहत ही। चला, ठीक बाटे। हाँ, जा, हम कोने बैठे। तू हमार सढ़ुआइन, हमें पता ही नहीं रहा। हाँ, हाँ, जा। अरे विधायक जी, गलती हो, माफ कर दे। तोहन का करता है? गलती हो गई विधायक जी, गलती हो, माफ कर दे। का करता तोहन, का बताओ? विधायक जी, चुम्मा नहीं आ रही है। करे, वैसे तुम लोग बहकास का? कहाँ विधायक जी, तोहई का कहिने? चल बाहर, तोहन हम बतावत है कुल कहानी। चल बाहर। विधायक जी, हमारे तक कुछ गलती ना है यार। चल। हाँ, विधायक जी, गलती ना है यार। विधायक जी, हमें छोड़ दो भगवान जी। कहाँ जात हटे? कहाँ जात हटे? यहीं खड़ा रहा। खड़ा रहा, यहीं खड़ा रहा। कहाँ जात है? ई बतावा, साबित कर दिया कि नाहीं हम मेहरारू मीठ होत ही। अरे विधायक जी, हम त इतना भुलाइन गए रहे। हमहू भुला गए रहे यार। सही बात, मेहरारू सबसे ज्यादा मीठ होती। हम नाहीं जानत रहे, हम सरवा विधायक होई, हम नाहीं जानत रहे तोहर सैक जाल इतना मजबूत बा। तोहरे सैक जाल में स्वयं ब्रह्मा, विष्णु, महेश फंस सकत हैं। हाँ, तो यार शर्त जिन लगावत जाए मेहरारू से। हाँ भाई, हम सब जान गए, सब ना लगाओ, अब कभाव लगाओ। हाँ। जवन शर्त पर विधायक जी कहे हैं, तो वो ले ले हम। अरे छोटका राजू, सबसे मीठ मेहरारू होत ही, हम सब जान गए। ठीक, आज के बाद शर्त जिन लगाया ना लगाए, ना लगाए। जा, जा। चलत जा।